हमार रनिया, ई कैसन सवाल तू हमसे पूछ लिहू? का हम बताई बिटिया, तोहार पापा यही दुनिया में अब ना आए हैं। खाना लिया बिटिया, लिया दूध पी लिया। कहो हे, हे मोटका, हे। का छोटका? ई भर गिलासवा दूधवा का करे पियावती है अपने बिटियावा का? मनसेधू क तो खाई गयो, बिटिया चली है दूध पियाई के जोधा बनावे। अरे छोटका, यह आधा गिलास दूधवा लाए है और कुल दूधवा धरा बा अबहीं वही भगोनवा में। के कहिस तुहका दूध छुआई का, हैं? तोहरे बिटिया के ताई दूध मंगाई थी कि अपने लागे दहरन की ताई हम मंगाई थी? हम अपने बेटवन की ताई दूध मंगाई थी, तोहरे बिटिया के ताई नाय। अरे छोटका, इहउ लड़के हुए, तीन चिप दाइन दिहन तो का होई गवा? बस चपरा हउ कहूँ के, मनसेधू क तो खाइन गयो, बिटिया चली हउ जोधा बनावे दूध पियाई के। ले जात है कुल दूध, अपने बेटवन की ताई मंगाई, तोहरे बिटिया के ताई नाय। हाँ, अब आज के बाद किचन में गोड़ धरियो ना, किचन में जाए मत, बताई दिया था। हे भगवान, एक ठो बिटिया दई के हमार गोड़ बांध दिया। कौनो बात नहीं ना बहिनी, मनइन के ऊपर दुख परत है। लिया बिटिया, दूध पी लिया। अब अपने चाची के बात अपने दिल पर न लिहू। अरे बहिनी, हमही तोहर पापा होई, तोहर मम्मी होई। लिया, पी लिया बिटिया, पी लिया। लावा, यही लकड़िया उठाई ले चली और ले चल के चीरी दी, तीन तीन लगावे लगावे खोई जाए, नहीं मलकिनिया चिल्लाए। अब भाई, कल यहाँ कहे रही चीरे का, अबहीं तक चिरबे नहीं की। कहो हे, हे, तू हियाँ खड़ा है आई के? अरे मलकिन, वह लकड़िया जवन चीरे कहे रहू, कहे लाव ले जाए चीर दी। लकड़िया वकड़िया चीरा बाद में, पहले तू ई बतावा, दूधवा हम मंगाई थी अपने लड़िकवन की ताई कि उनकी ताई जौन अपने भतार का खाई गई, उनके बिटिया ताई? करे त ई का कहत है हमरे भौजी का? अरे भौजाई हुए हमार, तीन चीज सही से बोला। अच्छा, बड़ा मोहात है भौजाई का। त काहे ना मोहाई, आखिर भौजाई हुए हमार, तू ऐसे कहबू भौजी का हमरे? हमरे भैया का औरत हुए, भैया हमार इतना कुछ बनाए के गवाए हैं। तू तो एकदम बहुचटाई है, सुना हम बताई। हाँ बताओ, का कहत है? हम ई कहत हई कि भैया तोहार निपुरी नि गए, बची तोहार भौजी, और उनके एक ठो बिटिया बा, उहे बेटा वेटा हइये ना है। का राखे हया उनका हियाँ अपने घरे में? त कहै का चाहत है, साफ साफ बताओ। हमार कहे के मतलब बाटे कि हम हई, तू है, हमार दोनों लड़िका हैं, अपने सब रहा जाए घर में। अब भौजी हमार कहाँ चली जाए? मनसेधू उनका चला गा, मनसेधू खाए के बैठ गई, बिटिया लइके कहूँ चली जाए, का करिहे हियाँ रह के? आ जब जे कमाए खवावत रहा, उ हइये नाई ना, तो केकरे भरोसा हियाँ रहिहे, के कमाए खवाए उनका? हम कमाए खवाउब, हम देखब, और के देखी? अरे मोरी माई रे, बड़ा तू भौजाई देखे वाला बा है, मारा मुँह टूटिन जाए, हाँ। काहे ना देखब हो, आय? भैया हमार इतना जायदाद कुल बनाए के गवा है, घर द्वार वनही बनावा हुए, वनही के बनाए कुल ऐश करत यह, तो काहे ना देखब अपने भौजी का? एहू बड़ी बात कही कर। सुना हे, जानत हया, हम ई कहत हई ना कि बड़कऊ तो चले गए, अब बचिन जिज्जी उनके बिटिया, बेटवा तो बाई ना उनके, चला माई बिटिया के मार के खदियर दिया जाए, जौने वनहू के हिस्सा मिल जाए अपने सबका, अब बढ़िया आजादी से रहा जाए। लेकिन अब गाँव देश वाले मनई काव कहिहैं? ए गाँव देश के मनई जाने पइहैं तब तो एक आध दुई महीना रहई दिया, ओकरे बाद जुगाड़ लगाए के खदियर दिया जाए। ठीक कहू मलकिन, बेटवा तो है नाई कि हिस्सा जरूरी बा दिए का, बिटिया बा अपन शादी बियाह कइ दिहे, कहूँ चली जाए। शादी बियाह जाए चूल्ही भार में, खदियर दिया जाए, जइहे अपन जहाँ मन कहे तहाँ रहिहे, चाहे बियाह करिहे, चाहे भगाई दइहे, है नहीं तो। सही कहत है मलकिन, वसरहे एक हिस्सा मिले और भौजी ना रहिहे तो जान लिया दोनों हिस्सा मिल जाए। चला फिर ठीक बा मलकिन, तू ही कौनो जुगाड़ लगावा, अपने हिसाब से भगाई दिहू। तू चिंता ना करा, यहमा तो हम माहिर हइये है। तू अपन काम करा और देखे जा हम कैसे कैसे दिमाग लगाई थी। इनके बस का तो बाई नाय, हमहिन का कुछ करे के पड़े। लिया पी लिया बिटिया, पी लिया दूधवा। हे, बस करा दूध पियावे का अपने बिटिया का, दूध पिया के पहलवान ना बनावा। दूध हम अपने बेटवन की ताई मंगाई थी, तोहरे बिटिया के ताई नाय। खाना लिया, यह सुखा रोटी खवाई दी अपने बिटिया का, का करिहे दूध पी के? ई काव किहू छोटका, काहे के हमरे बिटिया के मुँह कहरवा छुअरी लिहू? और बिटिया यह सुखा रोटिया खाई लायक बा, दूध हमार बेटवा पीहे। का छोटका, तू बिटिया हुआ, बिटिया होई के बिटिया का अपमान करत हयू? का अपमान करत हई? हना लिया यह झुरकी रोटी खवावा, हम दूध लइके जात हई। अरे छोटका, ऐसा ना करा, हे लावा दे दिया, पियाई दी अपने बिटियावा का। आज पियाई दी, बिहान से ना पियाऊ बहिनी। मुँहा से छुअरी लिहू बहिनी, ऐसा ना करा, दे दिया। दिया बुआ अपना हुआ झुरकी रोटी खवावा, आए हो बड़ी दूध पियावे वाली बिटिया का। लिया बहिनी, खाई लिया, जवन कुछ दिया था इन्हें खाई लिया। हे बिटिया, बिटिया कमी न होई देइहैं। चाची के बातें अपने दिल पे न लायू। खाई लिया बिटिया, खाई लिया, आवा चली घर मा। हना लिया कल्लू भैया, दूध पी लिया। कब से तुहे हेरत हई, अउ तू का जानी कहाँ हेरान रहत है। देखत हा, तहार बड़की माई जवन है, ओका चुरैलिया का झोखरी का दूध पियावत रही, दूध पिया के पहलवान बनावती है। हाँ, हमार बेटवा इतना नीक के सुंदर मुंदर, दूध है ना पिए के पावे। ले भैया ले, ले दूध पी ले एक के सांस में ले। हमार बेटवा यही झुरान चला जाता बाय। हे भैया हे, दूध खूब ढेर पियावा करा, पी के मोटाई जा, पहलवान होई जा। हाँ, बिस्कुट उस्कुट दिया करी खाए का ना, त वही दरवाजा बंद करके घर मा खाई लिया करा, दुआरे लइके ना निकरा करा, नहीं त उ झोखरी मांग ले। हे कल्लू भैया, जब कुछ खात रहा बिस्कुट उस्कुट, अउ मांग ले झोखरी ना, त मार के भगाई दिहा, दिहा ना, हाँ, अकेले खाई लिहा। जब देखा करा आवत है ना, त हाली हाली गबर गबर खाई लिया करा, अउ कह दिया करा खतम। हे भैया हे, जब बड़की माई तोहार घर मा जा करे ना, त दरवाजा बंद कई दिया करा। ठीक बाय? हाँ मम्मी। पी ले भैया, पी ले, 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 पी ले, पी ले। चाची, ए चाची, हमहू दूध पीबे। आइ गयू झखरा, आइ गयू। मारे बापा खंझाड़िया से मुँह लइके बहरिया जाए के परबू। आइ है बड़ी दूध पीहै। भागी जाए हियाँ से। भूख लाग बा चाची, दइ दिया हमहू का दूध। बहुत जोर भूख लाग बा चाची। ले, ले, पियो दूध। झोखरौ नहीं के, डैनिया दूध पिए आई रही। दूध मंगाई अपने गेदहरन ताई, अपने बेटवन की ताई, वो तोहरी ताई दूध मंगाई थी। जा वही झुरन की रोटी धरी बा आंगन में, जा खाई ले, जा। A for apple, apple means सेब। A for apple, apple means सेब। B for ball, ball means गेंद। B for ball, ball means गेंद। C for cat, cat means बिल्ली। C for cat, cat means बिल्ली। D for dog, dog means कुत्ता। D for dog, dog means कुत्ता। बिटिया, पढ़े में तोहार बहुत मन लागत है और तोहार कौनो बढ़िया स्कूल में नाव लिखाई दी, तब जौने तू पढ़ लिख के कुछ बना। बड़ी होई के बहिनी पढ़ लिख के का बनबू? हम डॉक्टर बनब मम्मी। अच्छा, डॉक्टर बनबू बिटिया? बच्ची, डॉक्टर बनबू तो केका इलाज करबू? तोहार माई। हाँ, हमार बिटिया डॉक्टर बने और बढ़िया समाज में सबके सेवा करे, सबके सुई दवाई करे। ए बिटिया, आवा चली तोहरे चाचा से कहि दी, कौनो बढ़िया स्कूले में चल के तोहार नाव लिखवाई दिए इंग्लिश मीडियम वाले में, तौने खूब अच्छे से पढ़ा और तब फिर डॉक्टर बना। ठीक बा मम्मी, चला। हाँ कल्लू बेटा, ऐसा संझा सबेरे दोनों टाइम बढ़िया एक्सरसाइज करा करा। मंगाई दी तोहरी ताई बड़ा बड़ा पहरुआ, आ उहे उठावा करा, धरा करा, उठावा करा, बढ़िया मस्त बॉडी बन जाए। ई जौन तोहर टिर्रहा टिर्रहा हाथ बा ना, तौने मोटाए के बढ़िया पहलवान होई जा। देखा, तोहरी ताई कॉम्प्लान लाई दे है, एका बढ़िया दूध में डाई डाई रोज पिया कर्या, अब बढ़िया मजबूत होई जाबा पहलवान। ठीक बा पापा। देवर जी, ए देवर जी। का बा भौजी? हे देवर जी, बिटियावा हमार अब तिनची मिनची पढ़े वढ़े लाग, ABCD छोटा बड़ा और कुल हम पढ़ाई दिए है, कुली पढ़े लाग हमार बिटियावा, तो ले जाते कौनो बढ़िया इंग्लिश मीडियम वाले स्कूले में हमरे बच्ची के नमवा लिखाई देते देवर जी। हमरे बिटिया की इच्छा बाटे कि उ पढ़ लिख के डॉक्टर बने, तो बढ़िया स्कूल में लिखाई दिया, तौने हमार बिटिया खूब अच्छे से पढ़े। ई दशा देखा भैया, घरे भुजावे के नाय, गाँवे सीता हरन। खाए और रहे के ठिकाना ही नाय ना, चली हईन बिटिया के डॉक्टर बनावे। हमरे पैसा फालतू नाय ना, चली हम तोहरे बिटिया के इंग्लिश मीडियम में लिखाई पढ़ाई। चुपाई मार के कह दिया, वह घर का बर्तन मांजे और खाना वाना बनावे के सिखा। अबहीं से चूल्हा चौका करावा, धीरे धीरे जौने खाना वाना बनावे लागे। डॉक्टर बनावे जाती हैं। वो चौकी बर्तन धई के आए है, जा कह दिया मांजे। आए हैं डॉक्टर बनावे बिटिया का। कहो देवर जी, ई तू काव कहत हा? आखिर इनका पापा घर दुआर बनवाए हैं, जौने में रहत हा तोहरे सब। इहे नाय, इनका पढ़ावे लिखावे भर का पैसा इनके पापा जमा कर दे रहे बैंक में, और पैसा तोहरे सब ले लिया। अब हमरे बिटिया के पढ़ाउबो न करबा? माने दू माई बिटिया फ्री में बैठ के खाती है, ओमा खर्चा नाई लागत बिया, बैंक के पैसा बहुत देखात बिया तुहका। पेट भर के खाए के पाए जाती है, उहे बहुत बा माई बिटिया, जानियो। चुपाई मार के घर का चौका बर्तन और कपड़ा लत्ता छांटा और घर का कुल काम करा दोनों जनी। अगर ये घर में रहे के होए तो, और ना करे के होए तो फिर जहाँ मन कहे तहाँ चली जा, कौनो जरूरत ना नहीं है रहे का। प्राइमरी पढ़े लायक तो बाई ना इनके बिटिया, चली हैं इंग्लिश मीडियम पढ़ावे। अरे देवर जी, ऐसे काहे कहत हा? प्राइमरी में काहे पढ़े? ये हमार कलुआ बेटवा पढ़े लिखे और आगे बढ़े और हमार भविष्य बनाए। ऊ कवन भविष्य बनाए तोहर बिटियावा? छोटकू, पहिले तू ऐसे नाय बोलत रहे, ऐसे नाय कहत रहे, कहत रहे भैया नाय है तो हम हई, हम पढ़ाउब लिखाउब, हम कुल खर्चा देखब। अब काहे ऐसे कहत है? अच्छा, अपने कमाई प चलब, हम तुहका खवाउब, खवाए के हाथी बनाउब, आ ये इनका पढ़ाउब लिखाउब, अपने गोड़े पे कुल्हाड़ी मारब हम आए। चलब पैसा खर्च कइके कोई शादी बियाह करब, अपने गोड़े पे कुल्हाड़ी मारब। अरे छोटकू, ऐसे ना कहा, हमरे बिटिया के नाम लिखाई दिया इंग्लिश मीडियम में। हमार बिटिया पढ़े, हम घर के कुल काम कर लिया भाई, हम सारा काम करबे छोटकू। कइ लिया एक्सरसाइज भैया, कइ लिया। हमार बेटवा एक्सरसाइज करे कॉम्प्लान पे और बोर्नवीटा पे, बढ़िया हेल्थ बनाए और खूब अच्छा बॉडी बनाए और आगे जाए के बढ़िया पढ़ लिख के अफसर बने, अफसर। ए छोटकू, हमरे वाली सुन लिया, लिखाई दिया हमरे बिटिया के नौवा स्कूलवा में। मेरा बेटा पढ़ेगा और आगे बढ़ेगा और अपने बाप का नाम रोशन करेगा। ए छोटकू, हमरे वाली सुन लिया। का बा? का सुन ली तोहार वाली आए? अबहीं तू गयू नाय? डंडा वंडा नाय न रे एक्कौ? बाई तो ले आई। ला, ये लाते के मनई बात से नाय माने वाली है, ला। डंडा का थुकताई मंगावत हा देवर जी? डंडवा तो नाय मिला, हना लिया मुंगरा, यही मुंगरवा धई के हना की दिया। जाती हयू कि नाय जाती हयू कि लगाई दुइ चार मुंगरा सटा सट माई बिटिया के? अरे मोरे माई हो। हे भगवान, ई कवन दिन हमें देखे के मिलत बा? अरे राम। कब से कहत हई जा, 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 इनके समझ में ना आवत बा। नाव लिखाई दी इनके बिटिया के, अफसर बनइहैं, डॉक्टर बनइहैं। खाए रहे ठिकाना ही नाई ना, खवौतो है इनके सबका रहयुक दियत है, ऊपर से चली इंग्लिश मीडियम में नाव लिखाई दी। अब्बे लिखाई थी इंग्लिश मीडियम में ना, चुपाई मार के माई बिटिया चूल्हा चौका बर्तन कपड़ा कुल करा घर के, हैं, सोझे रहे खाए खुआई तो। चला बिटिया चला, तुसे हम काम ना कराउब बिटिया, तू प्राइमरी में जाए पढ़ियो, और घरे आउबू तो हम घरे पढ़ाउब तू का। काम हम करब बिटिया, लेकिन तुहे पढ़ाउब। चला बहिनी चला, करमवे खराब बा अपने दोनों जनी के। बहुत अच्छा किहा, बहुत अच्छा किहा। हैं, बतावा ले, ई ना सोचत हईन कौनो खान पेटवा भर के खाए के मिल जाए और रहे के मिल जाए, उतना बहुत बात है। हैं, ऊपर से अब चला इनके बिटिया के नाव लिखावा, पढ़ावा, तब के बिहान का बड़ी होई जाए, सयान होई जाए, त कहे हमरे बिटिया का बियाह करा। मने कम खर्चा लागत है शादी बियाह में आजकल ही। धरे यहाँ कमाई के मोटका इनके बिटिया के पढ़ावा इंग्लिश मीडियम में। शादी बियाह खर्चा तो के चली हमरे सब आड़ी। अरे मलकिन, तू चिंता ना करा, बस कुछ दिन में इनके सबका रफा दफा कइ दिया जाए। जइहें अपन जहाँ मन कहे रहिहें, वहीं जहाँ मन कहे कमइहें खइहें। केहू ठेका ना लेहे बा जिंदगी भर के, इनके सबका चली हम कमाई खवाई। तब का हो, एक दो महीना देख लिएगा, बहुत देख लिएगा। अब जहाँ मन कहे तहाँ जाए रहे और कमाए खाए, ए नहीं तो दुई के दहरा अपने सबके तय है। अब पैदा करे ही उनके सबका चली देखी, उनका जियाई खवाई, पढ़ाई लिखाई की चली, इनके बिटिया पढ़ाई लिखाई जियाई खवाई। सही कही मलकिन, चला आवा चली खाना वाना खावा जाए। अरे हमार बिटिया हो, अरे हमार रनिया हो। अरे बिटिया, का जानी कवन करम किहे रहन दोनों जनी। आज तोहार पापा छोड़ के चला गए अपने सबका, अब अपने सबका केउ सहारा नाई ना। लेकिन बिटिया तू चिंता ना करा, हम चाहे मेहनत करब, चाहे मजूरी करब, चाहे जवन करब, लेकिन हम तोहका इंग्लिश मीडियम पढ़ाउब। तोहार सपना जरूर पूरा करब बिटिया, हम तोहका इंग्लिश मीडियम पढ़ाई के डॉक्टर बनाउब। चला बिटिया चला, चला तू किताब खोल के पढ़ा, हम जाई कुल टहली कइली। अबहीं बर्तन वर्तन मांजे के बा, तोहार चाची कपड़ा भी है दुई बाल्टी, जाई वका छाट दी। गोहूँ वोहूँ बनावे के बाटे। कहत रहिन कि चाउर पछुआर दिहु, गोहूँ बनाई दिहु, जाई कुल कई दी बहिनी। तू बैठ के पढ़ा, जात हई हम टहल करब। ए मम्मी, भूख लाग बे। हाय रे हमार रनिया, भूख लाग बे। हाँ मम्मी, सबेरे से कुछ खाए के नाई दीन चाची, भूख लाग बे। अच्छा ठीक बा बिटिया, तू किताब ले आवा और किताब खोल के पढ़ा, हम जात हई तोहरे चाची से कुछ मांगी लाउब, दे दियब खायू, तब वही लागे हम जाब टहल करब। ठीक बा मम्मी, जा तू मांगी लावा। छोटका, ए छोटका, का जानी कहाँ गई छोटका, देखाती नाहीं है। लाओ आधा गिलास दूध ले ली और ले जाई दे दी, बिटिया पी लिए, और कुछ तो देखाता ही नाहीं ना। हे, हे चोट्टिनिया हे, काव लइके जाती है? तुमसे हम कहे रहेन ना कि किचन में गोड़ न धरियो, त हियाँ काव चोरावे आई रही हो? हे छोटका, कुछ चोराई के नाहीं लइ जात हई। बिटियावा हमार भूखान रही बहिनी, त आधा गिलास दूध लइके जात हई। बिटियावा तोहार भूखान रही, का तोहरे बिटियावा के ठेका लइ लेहे हई हम, हैं? दूध हम गरमाई ही अपने बेटवन की ताई कि तोहरे बिटियावा के ताई? चली हऊ भर गिलासा लइके। कल्ले में धइन दिहियो। अच्छा ठीक बा बहिनी, ना दिया दूधवा नाहीं सही, कम से कम कुछ खाए के हुए दइ दिया, अपने बिटिया के लइ जाई दइ दी खाए लिए। बहुत जोर भूखान ही बा, सबेरवा से कुछ खाए नाहीं ना। हमइ ना देबू बहिनी चले, हम भूखिया बर्दाश्त कइ लियब, लेकिन अबहीं उ नान भर के गदहरी हुए, ओकरे भूखिया ना बर्दाश्त हुए बहिनी, दइ दिया कुछ दइ दी खाए लिए। हाँ, हाँ, जैसे लागत बा माई बिटिया कमाई के धरे है ना, दइ दी, दइ दिया खाए लिए। काम कइ न काज कइ, दुश्मन अनाज कइ। अबहीं एक्कौ टहल किही नाहीं, और खाए खाए परी बा। का करत रही तोहर बिटिया, कौन लड़िया ढकेलत रही, भुखाई गई। ना लिया इहे करुआटी बाय, कुकुरक देहे रहन खाए नाहीं रहा, लइ जा दइ दिया खाए लिए। अरे छोटका, अब यही कुकुरक जूठ ऊठ खाओबू हमरे बिटियावा का? और का तोहार बिटियावा राजकुमारी भई बा, महारानी बिटकोरिया भई हई, उनका चली हम बारह व्यंजन खवाई, सोझे दइ दिया खाए खुआए, खाए नाहीं ऐसे झुराए। चला ठीक बा बहिनी, लइ जात हई, इहे दइ दिया खाई ले। मटकाओ, अबहीं सबेरे सुबह खाली बर्तन मांजे हई और गोबर बहाए हई, दुआर महर बहारे हई, और एक्कौ टहल अबहीं किही नाहीं। अब बिटिया इनका पहिले भुखाई गए। हाँ, करतब कुछ ना, खर्चा एतनी बा। दूध गरम होई के बा, और ब्रेड मंगाई लिहे हई, आ चली अपने भैया के दइ दी, हमार भैया खाए लिए, भुखाई गा होइहैं हमार लल्लू। हाँ? कल्लू भैया, ए कल्लू भैया, हम लइके आवत हई दूध बच्चा। हाँ, दूध बादाम काजू अपने भैया के ताई गरमाई के धरे हई, अपने भैया के देबे खइहैं, पहलवान बनिहैं। का बताई बहिनी, सबेरे सबेरे एक मोटकी के और मोटकी के बिटिया के मुँह देख ली थी ना, त हमार मूड खराब होइ जात है। आई रही मुँह देखाई के चली गई, अब हमार खाना ही नाहीं बनावे के मन कहत बा। चला कौनो बात ही नाहीं ना, चलत दूध गरमाई देहे हई और काजू बादाम डाई देहे हई, अब चलत हई अपने भैया के दइ दियब, दूध पी लेइहैं, अब फल फ्रूट दइ दियब खाई लेइहैं, अब खाना बनाउब बाद में। ए भैया, आज तो हम टिफिन नाहीं बनाए है, काहे से ना, अब टिफिन बनाए दे होई सब्जी रोटी, तो वनहु माई आई जाती मांगे कि हे छोटका, हमरे बिटिया के दइ दिया करुआटी, हमार बिटिया खाई लिए। यही के मारा नाहीं बनाएन भैया आज टिफिन। लेकिन सुना, यही बैगी में टिफिन धई देहे है और टिफिन में काजू बादाम भर देहे है और सेब काट के भर देहे है। अब लंच में खाई लिहा। ठीक बा भैया? ठीक बा मम्मी। टांग लिया बैग, टांग लिया खूब अच्छे से भैया। हम का बताई, एतना तुहका खवावत है, एतना पियावत है, तोहरे त देही लगत ही नाहीं ना। हाथ वाथ तोहर मोटाई नाहीं आवत बा, एकदम टिर्री के टिर्री ऐसे रह जात है। एतना बढ़िया बढ़िया चीज तुहे खवाई थी, एतना काजू बादाम कुल खवाए पियाए डरावत है, लेकिन तोहरे देही नाहीं लागत बा। यहरी खात है, जैसे लागत वहरी जाए के हागी आवत है, कुल खतम होइ जात है। अच्छा हे भैया, जा, जा, वह देखा गाड़ी आइगा, जा बैठा जल्दी, जा, जा स्कूल पढ़ि आवा, जा। टाटा, बाय बाय मम्मी। टाटा हमार भैया, टाटा। आज हमरा भल पित कोपे चढ़ी बा, आज इनका माई बिटिया के हम रहइ न दियब घर में। बतावा, हमार बेटवा बिस्कुट खाए बैठा रहा, और ये दलिद्रिनियो गई हमरे बेटवा से मांगी मांगी बिस्कुट खाए लिहिन ओका आधा। आज तो हम बिल्कुल अब इनके माई बिटिया के रहइ न दियब घर में। कुछ भी हम मंगाई थे अपने बेटवा के, तो मांगी मांगी दलिद्रिनिया खाए लिया था। आज तो हम वारा न्यारा कइके रहब, आज सब फैसला होइ जाए। आज ई झंझटिये हम कुल खतम कइ दियब। माई बिटिया से हम होइ गई बहुत परेशान। हाँ, के बैठाए के खवाए पाए इनके दोनों जनी का? वही तो उछिन्नी गाड़ू चला गए अपना, इनका माई लोगन का छोड़ के हमरे खपड़ी पे। मोटका, ए मोटका, कहाँ गयू? निकल परा बहिरे, निकल परा कहत है। का बा छोटका, कुछ कहिहू? बलावत यही ताई है कि तू आपन झोरा झंखड़ी उठावा, अपने बिटिया के लइके खसक लिया हियां से। अब हमरे घर में नाहीं रहे के बा तोहरे दोनों जनी। अरे छोटका, ई काव कहत है तू? कहाँ जाबे हम अपने बिटिया के लइके? जहन्नुम में चली जा, मरी जा, बूड़ी जा, कटी जा, हमसे ना मतलब बा। अरे नाहीं छोटका, तोरे गोड़े गिरत हई, घर से हमें ना निकाला छोटका, ना अपने बिटिया के लइके कहाँ जाब, कहाँ रहब हम छोटका? ओसे हमसे ना मतलब बा। एतना दिन ले देखेन, बहुत देखेन। अब हम जिंदगी भर के तोहार ठेका ना ले लेही, तोहार और तोहरे बिटिया के, जानियो? अरे अब हमरे खर्चा बा, हमरे दू ठी लड़िका बच्चा हैं, उनके सबका चली कमाई खवाई पढ़ाई लिखाई कि चली तोहरे माई बिटिया खर्चा खुराकी देखी? एक्का कमवैया हमरे, कहाँ ले खर्चा अड़ावे? हमार मनसेधू बेचारा कमाई कमाई दुबरान चला जात बा। और ये मोटका थरिया थरिया ब खाए खाए मोटान चली आवती है। जा अपने बिटिया के लइके, जहाँ मन कहे कमाओ खा, मन कहे डॉक्टर बनावा चाहे इंजीनियर बनावा। अरे छोटका, तोरे गोड़े गिरत हई। घर से ना निकाला हमका, हम कहाँ जाब छोटका? बा यक्का लात मारा, जाके वहरिया परबू मोटका। हम ठेका लइ ले हई तोहार, जहाँ मन कहे तहाँ जा। हाँ, जल्दी बिटिया के अपने बलावा और लइके हियाँ से निकरा। हियाँ रोवा गावा ना, रोए गाए कौनो काम चले ना। ए छोटका, ई घर जौने मा से तू हमका निकारत ही आयु, ई हमरे चमेलिया के बप्पा के बनवावा घर हुए जाने। हम आपन घर छोड़ के ना जाब, हम कहूँ ना जाब, हम यहीं रहब। कैसे ना जाबू, हैं? कैसे ना जाबू? चमेलिया, ए चमेलिया, निकार बाहिरे। का बा चाची? क्या था चाची? चाची न फाची, तो चाची वाची ना होई हम, हैं? कल्ले में आपन झोरा झंखड़ी उठा और निकल अपने माई के साथे हमरे घर से। मम्मी! ए मम्मी, चाची भगावत हई। जिन रोवा बिटिया, जिन रोवा। कहूँ ना जावा जाए अपने सब। ई तोहरे पापा के बनवावा घर हुए। आ हा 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 हा। पापा के बनवावा घर हुए। कैसे ना जाबू मोटका, कैसे ना जाबू? आ हा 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 हा। पापा के बनावा घर हुए। इतना दिन से जौन बैठ के खाती है माई बिटिया चार चार थरिया, वो कहाँ से आवत रहा, हैं? जतना बड़कऊ बनवाए ग रहे, जतना कमाई धई के ग रहे, उ सब पटी गवा। अब निकल लिया हियाँ से। झोरा झंखड़ी उठावा, हमार घर खाली करा। अरे छोटका, कहाँ हम जाई अपन बिटिया लइके? हे छोटका, हम सब काम करब, गोबर बहाउब, तोहर कपड़ा छांटब, हम कहबो तो तोहर गोड़वा भीजब, लेकिन हमका यहीं रहे दिया, हमका भगावा ना छोटका। कल्ले में पतरकी रह पकड़ा, चलता बना हियाँ से, हमार कुछ करे के जरूरत ही ना, ना तोहका अब। हे छोटका, हम ना जाब घर छोड़ के, हम ना जाब, हमें भगावा ना। लागत बा ऐसे तू ना मनबू मोटका, मुसरा उठावे के परे हमका। जाती है कि ना जाती है कि लगाई घपा घप ले हम मुंगरा, ले हम मुंगरा? हाँ? अरे छोटका, ना भगावा हमका छोटका घरा से। जाती है कि ना कि शुरू करी धोवई का? चला बिटिया, चला, चला, अब घर छोड़े के पड़ जाए। मम्मी हो, कहाँ जाबू? ए बिटिया, दुनिया बहुत फैलार बा। चला, कहूँ न कहूँ ठेकान मिलबै करे। इमोशनल ड्रामा हियाँ ना चालू करा। जा वही बगिया में रोई गाई। जा निकरा, निकरा, जल्दी घर खाली करा हमार। हटा, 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 भागा। निकरा जल्दी हमरे घर में से, हमार घर पाक हुए। चला बिटिया, चला, चला भागी चला यहाँ से। हे भगवान, हे भगवान, अब तोरन भरोसा हमरे बिटिया की जिंदगी बा। हे भगवान, अब तू ही देखा। जा मलछिनिया जा, चली गई हमार घर पाक भवा। अरे बड़की जीजी, ई कावा? काहे के रोवत है जीजी? आई कहाँ जाती है? अरे बहिनी, अरे ललका बहिनी, अपने करम क रोवत है। काहे जीजी, का भा? ए बहिनी, हमार देवरनिया हमका निकाल दीस, मार के भगाए दीस हमरे माई बिटिया का। आही रे मोरी मैया, ई का कहती है बड़की जीजी? मार के भगाई दीहिन? काहे के मार के भगाई दीहिन? हे बहिनी, कहत हइन कि बैठे बैठे माई बिटिया खाती है, के दोनों जनी के फ्री में बैठाई के खवावे। कहीं इतना दिन ले बैठाई के खवाएन, अब तोरे सबका खवाए ना पाउब, जा भागी जा। आई मारा बड़की जीजी, ई का कइ दिही दखिनहा? बतावा भला, जेतना घर दुआर कुल बना बा, बड़कउवे बनवाए के गा रहे। एतना एतना पैसा कमात रहे, नौकरी करत रहे, कुल जौन बनाए हैं, कुल बड़कउवे त बनाए हैं, तोहरे सबका हक अधिकार बाटे, कैसे वे निकार दिहिन? चला जीजी हमरे साथे, हम न्याय देवाउब, कैसे न रहे देइहैं वे घर में। अब्बे प्रधान का बटुअरब, पाही पुरवा गाँव देश का मनइन का बटुअरब, आ कैसे न वे रहे देइहैं। नहीं ललका बहिनी, अब हम घर से निकल आए हैं, हम दोबारा ना जाबे। अगर हम रहबो करब बहिनी, तो कहीं कौनो विश्वास नाई ना। कौन पता जहर माहुर खवाए के मारिन डरावे हमार कमाई बिटिया का। हाँ जीजी, इहो सही कहती है। लेकिन जीजी, अब तू जाबू कहाँ, कहाँ रहबू? हे बहिनी, एका तो हमहू के नाय पता बा कि हम कहाँ जाब, हमार माई बिटिया का होए। भैया बहिनी लोग, आगे के कहानी मा का होए, बड़की जिज्जी कहाँ जइहैं, इनके बिटिया का होए, ई सब आप सबका देखे के मिले वीडियो के अगले भाग मा। तो भैया बहिनी लोग, आप सब इंतजार करें वीडियो के अगले भाग के, जौन कि आप सबका कल देखे के मिले।